अरे राम हो, काम करत करत हालत खराब होइ गया। तो अब घरे वाले कुछ समझबा नाहीं, कहते हम जैसे बरधा भैंसा के नियर खटत रही, और जवन बाटे ने कि इन्हें हमार ध्यान नहीं देते। लेकिन इतना बा कि हम दुखे में रही चाहे सुखे में रही, खाए रही चाहे उपवास के रही, लेकिन हमार हौसला दिल हरदम बुलंद रहत है। और गाना बजाना अपन गावत रही थे। का गावत रही है? इहे गावत रही। अरे दूर कैला बलमू के दूर कैला बलमू, नयनवा से दूर कैला बलमू, हमसे भयल का कसूर हो, नयनवा से दूर कैला बलमू। अरे दूर कैला बलमू के दूर कैला बलमू, नयनवा से दूर कैला बलमू, हमसे भयल का कसूर हो, नयनवा से दूर कैला बलमू। गावत बजावत। अरे हे नदिया गड़े बुढ़वा, तोरे कुछ समझ में आवत है? का रे? का रे? बस ये का रे करा, ये गाना बजाना खूब निक लागत है। गाना ही बजाना तो हमार जिंदगी आहे पगलऊ। हाँ, ये जिंदगी संवारा है आपन, दूसरे के भले बिगड़ जाए। तोहार का सोलगत है? काहे के ना सोलगत बाटे है? का भै, कैसे बहुत आज जज्बा में बाटे? जज्बा में ना रहबे, दू जनी आई हिन बरधा सस खाए के, खाली बौरान रहत हिन हरदम। हाँ, हमें मारत पीटत हिन, हमें गरियावत हिन। के का मारत है? हमें और के का? अरे राम, उन्हने मारते पतोहिए? तब का? अरे, केथा काई मारी ने? केथा के मारी, मुंगरी से मारी, और केथा से? के मुंगरी मारी, के मुंगरी मारी? चुप रहा, हमरे बहुत गुस्सा लागत ई ना, के मुंगरी मारी, बताओ तो तब समझिए हम। के मुंगरी? ऐसे ही मारी ना, आते आते मार गारी देत है, गाले बुढ़वा गिरावा मर जाए, ओकरे जब बुढ़ाई कीड़ा पड़ जाए, बुढ़िया तोरे पड़ जाए। बतावा, जब बुढ़वा मर गया है, बुढ़िया मर गया है, तब जवन कई धई के लिए आवत है, घर में बैठे बैठे ठुठुरत है, बतावा, भैंस लागत बा, न कोयर करत ही, न पानी करत ही, अब भैंसी के दूध घरे में जात बा, त अटता ही नाहीं, वो सही खात ही दुनू जनी। अब बुढ़वा बुढ़िया पूछत ही, कब के आए यही पानी नाहीं पावत ही। आ खेते में बिया लगत है, मनई लगा है, उन्हने खरमटा दे क्या सोचे घरा होए, महू चल खाए पी ले, तब घरे आवत ही देखत है केहू ना, तब से तू इतना गांज दे, हमार पेट भर गए। का करी? पतोहिए मारत ही। तब का मार बोलत जात ही, हम ना रहबे हैं। काहे ना रहबे? वैसे ही। अरे पगली, जात ना उड़त, पिसान उड़त है, जब हम हैं तै न रहब तो उन्हें तो राज आ जाए। राई, तू लात खा, हम ना रहब। कहाँ जाबे? हमें नैहरे पहुँचाए। नैहरे? तब का? नैहरे जाबू? हम ना रहबे हैं, उन्हन की के बोली भाषा सुने। नाहीं, नाहीं, तो कब हम कुछ लगाई जाए, पागल, ये का हमरे जियत में नैहरे जाबू तो? तब बोलावा कहा? हाँ? बोलावा कहा? ठीक बाटे, बोलावत है। रहिए। बड़की के बोलाई पहले? चाहे जेका मन जेका बोलावा। जवन ज्यादा मारे होई पहले वही बोलाई। वैसे दुनू जने उठ रहे हैं ना, केका कही? तेकर ना दुनू जने संग है बोलाई। बोलो तो कहाँ? ना जाए। ए बड़की, सिमुआ, ए सिमुआ। का बाबू? करे पतोहिया? का बा? ये का मारे इतना, ये छोटकी मारे जोती है? उनका मारे लायक करता बा। हाँ? देख ले, देख ले। मारे लायक। पहले सुन ले, हम न्यायाधीश का गलती करही, उ तो पता है? हाँ। तू तो घरे में रहला, आँख मूंद ले रहला, तू देखबा ना करला कि बूढ़ा का करही। का करत ही बूढ़ा? का ना कइले हौ? हम और पूछत है, का के बुढ़ाई में इतना टेढ़ पेड़ है, सजे सवरत है, तोर आँखी में का भयल, फुट गल आँख ना देखत है कि उनकर का रहन सहन चाल चलन है? ई त देखत है, हम शक हो, थोर थोर के उमर में इतना सजन चाहे देखत हम गोबर भरे, घूर भरे। हाँ, कबो तो ओके ध्यान देनी, कबो तारे जितना कपड़ा कचारनी, कब हम ना, कबो ते मुर्दार कइले है। कब हम ना पतोहिए। तो इतना नहीं सोचत है, उनकर का, उनकर चाल जब बेटवा पतोह होइगा, त हम ही कुल तोहर ना करब। अच्छा, नहीं, बेटवा पतोह होइगा ना, तो खराब मत उठावल करा ना, दूसरे से इशाराबाजी करल, उ मत करल करा ना। बताओ। तब जानी ना। अच्छा, कितना मारे रहू? मारे लग पूछा करता, कौन करता, मराई नहीं पूछा। करता वो पूछा यार, थोड़े से नहीं मारे रहू। थोड़े, अब ही ना मरली, अब मारो। मारा, खैर, हमारी ओर परमिशन ये वैसे खाली पूछा, वैसे कारण पूछा, काहे मरले है? काहे के मारे? खाली पूछा। ये सभी कहा थी, बूढ़ा चला चूल्हा सहित, हाँ? खाना बनावा, बर्तन माजा, हमसे ना होई, उनकर बाबू जा हुई करन। अच्छा, तो खाना न बनाबू, चूल्हा सहित को माल अगर उन्हें कुछ करता है, घास कोर करता है, कोर पानी, गोबर पानी करता है, तो तू हूँ कुछ कैसे कर तू? ए बाबू सुना, इनके गोड़े में हिल्ला न लगे के चाही, हाँ। इनका साड़ी न भीगे के चाही, हाँ। इनके हाथे में गोबर न लगे के चाही, त का ई रानी महारानी बन के बैठी है, का ई हमने नौकरानी लगाए नहीं, पतोहिया सही कहते, आज तक ई जौन बाटे हमार कपड़ा ना पछारे न देह मूड़ के है बाटे, लेकिन टीक मटीक बराबर के है। हाँ, के के देखावा नहीं? हाँ? के के देखावा? अपने भतारे देखावा, भतारे देखावा, ऊपर धनवा जो रहुआ ना, जुतिया का तुम्हारे देख ले, देख ले। ओ हो, प्रधनवा। ये बताओ पहले, उनके नंबर में, इनके मोबाइल में केकर नंबर काला है? जाने मन, नंबर सेव पहले। जाने मन, एक दिन हाँ। प्रधनवा बतलात रहा, हम कहे, "कहाँ बतलात है?" तो हमें देख फोनवा काट दे, हम कहे, "यार, कहाँ लगा पहले है?" सुना, हम उठैली है फोन। तू कौन बोलत है रे? हमरे मैडम के दे, हमार जानू कहाँ है ना? कल उनका पतो बोलत है। देख ला, देख ला तू। अब वही हमारा बुढ़ाई बिगड़ जाए। अच्छा, हम मोबाइल लिया, उनकर बाबू, तू देखबा? हम लिया दिखाई। ऐसे ना, जवन चलाक रहा, तू उड़ा दे। अरे नहीं बाबू, उड़ौले नहीं, नंबर उनकर अलग से लिख अच्छा, ला, उनकर बाबू, हम मोबाइल लेके आवत है। लेके आओ। हाँ, लेके आवत है। आज लेके तू बैठा, बैठा। आज ये उड़ा के आई है, तब उड़ा के। का, बड़ी फितरत बात बड़ी। के ना विश्वास, छोटकी से पूछ ले। ई बात सही है कि झूठ? अच्छा, राइट। परसों तो हम पता गए रही बजरा के खेते में डाँड़े में बैठ के उससे बतियावत रहे। तब तो उनके हिला माटी गोबर ना लगे चाहे, अरे, लंबे लंबे भाग। छठी के दूधो याद करवा दे, हम कल भाग यहाँ से नहीं करे। बहुत बुढ़ऊ के देख ले। पगली हमसे तोहने बोरी सही। हला, हाँ। हला देखा उनकर बाबू, देखा। हाँ, देखा, देखा, डिलीट फाइल पे खोजबा ना तो डिलीट फाइल। हाँ, हाँ, माई खोजवावा। ए, हमें बटवा ही नहीं। देख ला। देखा, कुल उड़ावा कब कुल? कुल नंबर देखा, उड़ा ले, कौन नंबर? उड़ावा कब करे? अरे, उनकर बाबू खाली झगड़ा लगावत है। हाँ, अरे, उनकर बाबू खाली झगड़ा लगावत है। उनकर माई, अच्छा ही बतावा, हाँ? जब हमें इतना, हमें ना चाहत हूँ, हाँ। देखा ना चाहत हूँ, का सजी बजी इतना? के काहे से हम तो देखे ना चाहत। अच्छा, नहीं। हाँ, बुढ़ाई में हार पहले खूब पहरबे कर, पकड़, ऐसा करे, अपने भतारे कमाई छोटकी की तबीयत बा खराब हमें लगत। हाँ, छोटकी के तो टेंशन में। टेंशन में ना? और नहीं तो टेंशन देखा ले ना, कल की दीदी बात बीपी लो होता हुआ, ये बुढ़िया बुढ़ाई में ऐसे करते कहाँ मुँह दिखाई? अब नैहरे ते करे हमें लगत फोन आवत है, का जाब नैहरे। तो नैहरे पुरनका होई ना उनका। आई जा, जा के देखा तू तनी। जा, आई जा तू देखा। जा। चली जाबे। जा, जा, हमें बोथा जिन कर। अरे अपने एक बैग लेके भाग। अरे ए बाबू, सुना, हाँ? एक ले जा, इज्जत से पहुंचा ना, उससे तो फरार हो जाई। इस जा। से गया। हम जा के बुढ़िया के सुधारा। जा ता जा, हम ना जा। हम जाबे कर। जा, जाते काम के हम बता चली, मराई गिरा। वो पूरे चली जाएगा हो। हमसे जदवा हाँकत रहेगा, चली जाए तो हमसे पतो जौन बाटे, जब बुढ़िया के मार दे, बुढ़वा के मार सकती। नाही, नाही भाई, विनय का होना चाहिए। हम चली देखी, गई का, घर गई हो, तेकर रोकब हम जात होई। ना, बिगाड़ो ही रहा, मरा ही पतोहन के लइके बेलसा। हम जात ही, अब उपाय न करब। अब ही निपुर जा, तू तोहर किरौना पर आई, हम उपाय न करब, जा मरा ही। ए दादी, ए। जा ही मरा ही, अब हम उपाय न करब। ए दादी, ए, का हो? जात हूँ? जात है नइहरे। घर लौट दे। तब का? अब जाते, जाते तो बुलाई के। जा, जा, दादा के बुला लिया, ए, बड़ा। रुके आओ। हाँ, ठीक बा, जा। हाँ, दादा तो आ गई। बड़ा आई हम दादा के बुलावा आई। मारा दादा ए, कौन दादा, जाने? ए, दादा आई। का हो? हंसी हंसी बनेर कह दियो, तू पूरे जाता चला हटा। तहरे रहा। आ? मरा हुई जा, पतोहन के लेके बेलसा हम ना रहबी। तुम रूठ के मत जाना, दीवाना हूँ दीवाना। ओए दादा, दादा। तोहे बिना सून लगे घरवा चिरैया। तुम रूठ के मत जाना, दीवाना हूँ दीवाना। तोरे प्यार के दीवाना है, अगर तू चली जाओ तो हम रोज मर जाओ। हम ना रहबे, तू कुछ बोलता ना, उन्हन को तू लड़ा था, हम ना रहबे। हम वादा करते ही, चल, हम बोलब, अगर तोका कुछ कही, त के तो वही सब रही, के तो हमार सब रहब, घर दुआर हमार सब काहे हम सब छोड़ के जाते, उन्होंने कौन हौसला बोलब दे? हम ना रहबे, तू कुछ बोलता ना। बोलब, बोलब, चला तू। तू हमार कसम खा। तोहार कसम खाए खाते हम बोलब, आ देखा, नाच खाते, चला, पागल नहीं थे। अबे हम जीते, ये मान नात जियत आए, देखा तो हमार सब सहारा करते बा।